अरे राम हो, ई दखिनहिया के खेतवा में जौन चिजिया बोए उठत है, कुल जैसे एकदम झुझुनी फरत है। दादा रे दादा, ई कंजूसनिया काव करत है कि इतना फर जात है, इतना फर जात है, हमरे सबन बोए देइत है तो लाला पड़ जात है। यक्को जो कहा फरत हुए, ऐसे तब क्यों देखे रहन पूरा खेतवा लालड़ी लाग रहा, ऐसे देखा अब क्यों, दादा रे दादा। तब की तो हम चूक गए रहेन एकरे खेतवा में, यक्को चोराए ना पाए रहेन। लेकिन अब की तो ना चूकब, चाहे जौन होइ जाई। अब की तो सकरे खेतवा में कोहड़ा चोराए के रहब। अरे भैया, विश्वास ना परी तोहरे सबन का, लेकिन कोहड़वा के सब्जिया और अरउआ चउरक भतवा इतना नीक लागत है हम्मे। अरे राम धे, पाए जाब तो पेटवा फाटे के ना डेराब, इतना खाब। अरे दादा, मोर दिमगवा ना काम करत बा। तब की देखे मोर दिमगवा ना पगलाई गए रहा, ऐसे अब की तब की से तो और ज्यादा लालड़ी लाग बा एकरे खेतवा में। अरे मोरे मैया, अरे मोरे दादा, मोरे बप्पा। अरे हे रे, कौन है मोरे खेतवा में? कौन है? कौन कोहड़वा तोड़त बा? अरे ददई, अरे बपई, अरे ददई, ई दखिनहिया कंजूसनिया आई गए, लागत है अब की हमें पकड़ लेई। अरे दैया, अब काव करी? अरे अब काव करी? अरे ददई, अरे बपई, अब काव करी? कहाँ लुकाई? अरे मोरे मैया, ई कंजूसनिया इहे कही कि बड़की जीजी चोरावत रहीन। वैसे कहियो कुछ ना देते, अब और न देई। मारी हमें एकदम बदनाम कई डारी। अरे मोरे मैया, अब मैं का करऊँ? यहीं रहीन, कहाँ चली गईन? केकरे हमरे खेतवा में एतनी घरी में लापता एकदम होई गईन, हमरे अउते घरी में देखाते ना हइन, कहाँ गईन? अरे भैया, वहीं दबाने रही दादा, नाही तो ई दखिनहिया इतनी हरामिन है, पूरे गउँवा में हमें बदनाम कई देई। चलो भाग गईन, बहुत नीक भय। चली हमहू दुई कवर खाई लेई, तब चली वहीं लागे जाई महुआ के बंटवारा करे। गए, गए दादा गए। अरे बाप रे, हम तो जानेन का होई जाई। आज तो हमें भगवाने बचाइन है, नाही तो आज हमें ये कंजूसिनिया तो बदनाम कई डारत। अच्छी, अच्छी, अरे यही लागे छिकियो आवे के रहा। अरे राम हो, अब तो गएन हम, गएन। अरे जिज्जी तू हयू? हाय रे मोरे मैया, हाय जाओ बड़की जिज्जी तू हयू? तोहार सत्यानाश होए, मारियो एकदम हमार खेतवा मारी फूंक दिहू, जरी गए। जाओ दादा, तू चोरावत रहियो बड़की जिज्जी? कवन बड़की जिज्जी, कवन बड़की जिज्जी? हाँ, हाँ, कवन बड़की जिज्जी? हम बड़की जिज्जी ना होई, हम बड़की जिज्जी ना होई, हम पिपरा पर के भ्रम होई, भ्रम, हम पिपरा पर के भ्रम होई रे। दुष्ट नालायक पाजी, मजाक कर दियो हमारे साथ। तुम्हें कोहरवा चुरावे तुमको भस्म कर देगा, भस्म कर देगा। तुम्हें कौन जरूरत, श्राप दे देगा, तुम मर जाएगी। हमारे को सब्जी नहीं बनाना, हम तेरा खेत बर्बाद करने आए हैं, बर्बाद, सारा खेत बर्बाद कर देगा। अरे महाराज, ऐसन कौन गलती होई गए दादा? अरे महाराज, माफ कर देउ। तोर पटीदार, तोर पटीदार, उहे तोर पटीदार गए रहे ओकरे घर मा, काला धागा नाघे रहे, तै नाघे रहे, तै नाघे रहे काला धागा, तोका हम बर्बाद कइ देब। खेतवा से शुरू लगाए है, तोर पूरा घर बर्बाद कइ देब, कुल सत्यानाश कइ देब। अरे महाराज, निउरे निउरे धागा लखत चलब का? अब बतावा महाराज, काव करी? हाँ, तो ना देखाई परी तो भुगतो, भोगो वैसे भोगो। अबहीं का, अबहीं और भोगबो और। अरे महाराज, हमसे बहुत बड़ी गलती होई गए, गलती होई गए महाराज। बतावे महाराज, कैसे शांत होए महाराज? हमरी रक्षा करो महाराज, हमरे लड़कन की रक्षा करो महाराज। हाँ तो हाँ, मोटको के भेष में आइब। गाँव के बहुत दबंग औरत होए, मोटकी वही के भेष में आइब, ओकरे बल बहुत बाय, ऊ सबका तहस नहस कइ देई। अब एक काम कर, अगर तै आपन बनावे चाहत हो, कोहड़ा तोड़ के मोटकी किहाँ पहुँचाए दे, अउ ऊ बनाई खाई, अउ ओके जीव आनंद होई, वही जान ले तोका भला है। अउ एक दिन नाही, रोज पहुँचावे के है, रोज पहुँचावे के परी रे, रोज, रोज, एक दिन नाही। अरे महाराज, पहुँचाए दिया करबे, पहुँचाए दिया करबे महाराज। अरे बड़की माई। बड़की माई नाही रे, बड़की माई नाही, पिपरवा पर के भ्रम होई, भ्रम, भ्रम होई। तो भरम दादा, बड़की अम्मा हमरे रोज हम्मे 10 रुपया देत रहीन, तुहू द्या। हे दुष्ट बालक, जौन कही तौन कर, एका रोक ले, नाही तो एका भस्म कइ देब अब्बे, भस्म, भस्म। अरे महाराज, गलती होई गए, गलती होई गए महाराज, काव कहा थे हो महाराज, ये जौन कहा उहो करी महाराज। ई लड़का को कह दो रोज कोहड़ा पहुँचावे हमरे घरे, रोज एक कोहड़ा, सांझे एक कोहड़ा, सवेरे, दोनों टाइम एक एक कोहड़ा पहुँचावे। ठीक है महाराज, ठीक है, हम तुरंते पहुँचाइत है। हे मम्मी, बरहम ना लागत है, इनके अंदरवा सिद्धू साहब आए गए हैं। अरे नाही रे दहिजरक पूत, अर्चना जी आए गए हैं, सिद्धू जी ना आए हैं। तो इन्हन कुल के हमरे हँसी पर मजाक छूटत बा। अरे अब्बे हम भसम कइ देब सबका भसम। अरे नाही महाराज, लड़का हुए गलती कइ गए महाराज, लड़का हुए। ए बरम दादा, बरम दादा, तुम्हें हम एक ठो गाना सुनाई? काली साड़ी लाए दा बलम कमर में छिप जाए, काली साड़ी लाए दा बलम कमर में छिप जाए। कोहड़ा के साथ इस बालक को बोलो रोज हमको एक गाना सुनाए। अरे उहे सड़िया देवरे मोरे लाए, अरे उहे सड़िया देवरे मोरे लाए, देख देख देवरनिया जरी जाए, काली साड़ी लाए दो बलम कमर में छिप जाए, काली साड़ी लाए दो बलम कमर में छिप जाए। महाराज खुश भयो? हाँ बच्चा, हम तोहरे बहुत खुश हई। तब 10 रुपया दे दे महाराज। हाँ तो कोहड़ा चल के पहुँचाओ, तब हम मोटका से बोल देंगे, 10 रुपया दे देंगे। अरे बरम बाबा, तब तू रोज आवा करो हमरे घरे। अरे दहिजरक पूत, तोहरे डर ना लागत करीबा? अच्छा ठीक बाटे, अब हम चलित है, अब अपने मोटका जिज्जी का सम्हारो। अरे बरम बाबा, तब तो तू रोज आवा करो हमरे घरे। अरे दहिजरक पूत, तोरे डर ना लागत करे करीबा? अच्छा ठीक बाटे, अब हम चलित बाटे, अब अपने मोटका जिज्जी का सम्हारो। अरे हे बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी, अरे गोहार लागे हो, गोहार लागे हो। गोहार लागे, बड़की अम्मा बेहोश होइ गईन, गोहार लागे हो, बड़की अम्मा हमरी बेहोश होइ गईन। हाय रे हमार जीजी, हाय रे दादा, अरे उठाओ दखिनहा जीजी का, उठाओ दखिनहा जीजी का। अरे बड़की जीजी, हे जीजी, होश में आवा हमार जीजी, अरे होश में आवा हमार जीजी, होश में आयु। अरे हाँ रे, ई का, ई का हम्मे पकड़े है तन्हन? अरे बड़की जिज्जी, पिपरवा पर के बरहमवा तोहरे ऊपर आए रहा हमार जिज्जी, कहिस है रोज एक कोहड़ा मोटकी जिज्जी किहाँ दई के आवा। अबक रे, हम्मे कोहड़ा ओहड़ा ना खाइत, हमें निक ना लागत तनको भी। अरे हमार जिज्जी, हमरे जान जिंदगी के बात है जिज्जी, खाए लेव, हम कलुआ के हाथे पहुँचाइत है, कहिस है तुही खइबू तबे हमार आत्मा जुड़ाई। ओ अच्छा अच्छा, चला ठीक बा, जब ऐसन बात है तो रोज हम कोहड़ा खाब, दोनों टेम खाब। देखियो भैया, आए रहेन ये दखिनहा हम्मा कंजूसनियो पकड़े आए रहेन चोरी करत देखे, जौन जुगाड़ लगाएन कि अब रोज पहुँचइहें एक कोहड़ा हमरे घर। अरे ललका जिज्जी, बड़की जिज्जी का फिर तो ना दिमगवा चढ़ा है? हाँ दखिनहा, लागत तो है ऐसे ही। भाग रे, हम बड़बड़ात हई कि हम हियाँ आए कैसे गए, हमरे समझ में ना आवत बाय। अरे बड़की जिज्जी, तोरे कुछ ना याद है? अरे बड़की अम्मा, 10 रुपया देब कहे रही हम्मे, उहो तो ना भुलाए गयू। अबक दहिजरक पूत, 10 रुपया तोका हम रोज देइत है। तब तो ठीक है बड़की अम्मा, आपन का काम बनता तो भाड़ में जाए।